12 खिड़की 10 मोहारा पिया आवारा होई गे हो। 12 खिड़की 10 मोहारा पिया आवारा होई गे हो। झकै दूसरे के मोहारा पिया आवारा होई गे ना। झकै दूसरे के मोहारा पिया आवारा होई गे ना। 12 खिड़की 10 मोहारा पिया आवारा होई गे ना। हे भौजी, हे बड़की भौजी के बलैबू महुआ बीनै के? चल तू कल्ले में दोनों जनी बीन लाइत, नाहीं तो बड़की भौजी के आगे पइबू ना। ए देखा तो बड़की भौजी लब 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 एगवे एगवे बीनत ही, बहिन तू उनके साथे नाहीं परी हो। नाहीं चंपा बहिनी, बलाए लेब, नाहीं तो इहे कहिहैं बड़की जिज्जी कि देखा हम्मे बलाइन ना, छोटका चली गई अकेले बीन लाइन। बलाए लेब, चला सब एक एक डलरी बीन के लेके आवे के बाटे, चाहे को लब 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 बीने चाहे जैसे। हम्मे तो भौजी ना बड़की भौजी सहूर निकुक नाय लागत, लेकिन चला बलावत हो, बलाए ला। अरे अब्बा, हमने तोहिने चलई क होए ना, इतना जून अच्छो नाय लागत बाटे दोनों जनी अकेले चली। ए उन्हों को बलाए लेबे हो, उन्हों को बलाए लेब, छोटकनों का, सबका बलाए लेब, सब जनी एक्के साथे चलब तो अच्छा लागत है। ठीक बाटे भौजी, चला बलावा। हे जिज्जी हे, चलबू ना महुआ बीने? ये सब चला ग होए तो ही 12 बजे तक सोवत हो। हे बहिनी, उठी तो कब्बे से हई, लेकिन हमरे ख्याल नाय भय महुआ बीने के, नाय तो हम तोका 1 घंटा पहिले नहीं आए के बलाए होइत। हाँ तो चला, चला, आओ, चल जाए जल्दी से ना। कहो जिज्जी, चलबू ना महुआ बीने? अबहिन तक कहीं बैठी हऊ? अरे छोटकी, हमहू तो इहे जिज्जी से कहत है, आए बलावत देखत है उठ के बैठी हैं, इनके जूने नाय होत बिया। चलब छोटका, चलब, चलब, काहे ना चलब महुआ बीने? अरे हम भुलाई गए न, नाय तो हम तो 4 बजे रतिये से उठ के बैठी रहे। चलाओ जिज्जी, हम अपन डलरी उलरी उठाए लाए। हे बहिनी, चला, हम अपन डलरिया ना एक घर लगा रखे है, चला वहीं लेइत है। पतली कमरे बल खाई गई हो ससुरु जी के पुतऊ, पतली कमरे बल खाई गई हो ससुरु जी के पुतऊ, ससुरु जी के पुतऊ, ससुरु जी के पुतऊ। पतली कमरे बल खाई गई हो ससुरु जी के पुतऊ। तब तो केहा हमरे महला दो महला, महला दो महला हो, महला दो महला, महला दो महला हो, महला दो महला। तोहरे, तोहरे मड़ैया के भूत नाय ससुरु जी के पूत, तोहरे मड़ैया के भूत नाय ससुरु जी के पूत। पतली कमरे बल खाई गई हो ससुरु जी के पुतऊ, पतली कमरे बल खाई गई हो ससुरु जी के पुतऊ। हे भौजी, हे तनी बढ़िन चला, जानबे करत हू कितना गाँव वाले आए के महुआ बीन लइ जात हैं रतिये में। हे बहिनी, बढ़िन चलत हई, बढ़िन, तंचो रुक के नाय चलत हई हम। हे राजा हमका बनारस घुमाई दा, हे राजा हमका बनारस घुमाई दा। चल चौकवा पे चम चम दिखाई दा, चल चौकवा पे चम चम दिखाई दा। हे राजा हमका बनारस घुमाई दा। अहे जिज्जी, जवन महुआ गिरा बाय देखत हऊ, अभी की हई बीनत हई, देख ला, पेड़ आपन, और देखा कैसे पूरब को टोलवा से आए के बीन बीन लइके चली जाती हैं, तबे कही जिज्जी 4 बजे आवा करा। अरे जाए दे तो बहिनी, बीनै दे, बहुत महुआ गिरा बाटे, बीना जल्दी जल्दी। ए भौजी, तू तो लकलक लकलक हमरे अगवा अगवा बीन लेती हऊ, आपन डलरी भर लेऊ, हम एक्को ठी नाय पावत हई। जहाँ पावत वहीं लकलक लकलक बीनत रहत हो। अरे तो का हम तोका रोकत हई, तुहू बीन ला, तोरे नाय हाथ गोड़ बा? का हो जिज्जी, आइ के हमरे अगवा लक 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 बीन लिहू, तब तो चंपा बहिनी कहते हैं, वहू के आगे के बीन ली, हमरे आगे के। इनका नाय देखात बाटे कि हमरे सब बीने आए हैं, हमरे सब तो बैठ बैठ के बहिन बतियात रहे, तब तक ये सबके आगे के बीन लइहैं, जहाँ पइहैं वहीं। का तहार महुआ पेड़वा है? बीनब तो हइये, का करबू? ये हमार बुढ़ऊ लगाए रहन है, तोरे न केउ लगाए उगाए रहा है। तोरे जहाँ हो जा अपने बीनी आवा, तोरे न जाब लक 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 बीने, जानो। अहे जिज्जी, ई कौन बात है? मैं कल यहाँ कहत रहो कि चलत जाए सब हमरे में बीने, आज कहत हो कि हमार बुढ़ऊ लगाए रहे। हाँ, हमार बुढ़ऊ लगाए रहन, हम बीनब चाहे जहाँ बीनब। अरे जिज्जी, अपने न आगे आगे बीना, का सबके अगवा अगवा लक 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 बीने लागत हो? बीनब तो रे, का कई लेबे तोहने, हैं? हम चाहे जहाँ बीनी, इहे चंपवा के लगे बीनत रहे तो कहत बा लक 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 हमरे आगे बीन लेती हो। तोहरे सबके ओरी आही, तोहरे सब हन। इसे लागत बा तोहरे सबके पेड़वा है, पेड़वा हमार है, कुल महुआ बीनब, तोहरे सबका एक्को न बीने देब, का करबू? हे देखा मोटका, कुल तोहरे न बुढ़ऊ के पेड़वा नाई है, साझेदारी के पेड़ है, हमरो बुढ़ऊ लगाए रहन, आधा तू बीने, आधा हम बीनब। दोसर के बीन लई जात बाटे त नाई आँखी देखात बाय। अब हमरे सबे आई है त आगे आगे आए हैं बीने मोटका। हम आगे बीनी चाहे पीछे बीनी, तै कवन होत रे हम्मे कहे वाली, चाहे हम आधे पेड़े में बीनी चाहे पूरा पेड़े में बीनी। हे भौजी, अब तू जल्दी जल्दी बीन लेत, तोहरे दोनों जनी जहाँ रहत वहीं झगड़ा लड़ाई, वहीं ऐसे ना ए बाटे कि शांति से काम कैला। देखत दोनों जनी का जनी का भय रहत है। ए चंपा बहिनी, ये नहीं लड़त ही, हम चाहे जहाँ बीनी, ये के होती हम्मे रोके वाली? ये नहु बीने, हम तो इनका एक्को दाई नहीं रोकत हई। नाही भौजी, आए के बीनत जातू। अबहीं तो हम तो एक्को महुआ नाई बीने, और तोहरे सभे ई लड़ाई झगड़ा में मारत हो दोपहर होई जात बा। हे जीजी हे, रहे दा, रहे दा झगड़ा लड़ाई करे के, चला बीना। नाही, कैसे कही से कि हमरे आगे बीनत हो, कैसे कही से? यही के आगे आ कुल, कुल यही के बाप लगाए रहा है के? कैसे कही से? के लगाए रहा? कुल हमार बुढ़ऊ लगाए हैं नी महुआ, हम केहू के न बीने देबे हमें। हे मोटका, हे जबान संभार के बोलो, कैसे कहत हो तहार बुढ़ऊ लगाए रहन, केहू के न बीने देबो? अबहिन लतियाइब तोहका ना तब तू बीने देबो। कहावत कहा बाटे ना कि लाते के भूत बाते से नहीं मानते न जानो। जब तोहका लतियाइब मोटका तब सही होबो। और रहा बात तोहरे बुढ़ऊ का, त आधा हमार बुढ़ऊ लगाए हैं, आधा तहार बुढ़ऊ लगाए हैं न जानो। ये दोनों जने मिल के लगाए हैं। अब बिहान से तोहका हम मोटका बलाई लिहे तबे कहो। अरे बिहान से बलाए मोटका, इनका ही देखा मोट घोलरा का, इनका बलाए बलाए लियाए के लइबो करा, इहे झगड़ा करिहें। का कहे रे जुल्फा ही का, ते हम्मे बलाए के लावत है? अरे तोरी ये सस का जनी कै जनी आई गई। ले मोटका, ले, तो जौने के मनई हऊ, है पइबू जानो, कहे मोट घोलरा के देख ले। छोड़ देहु जुल्फा हो, नाई त अब्बा जब हम लतियाइब ना, मुँह भर माटी खाबू, तू का जाने हो, इनका जुल्फा हो के देख ले। करे ते हमसे लाग रहे जुल्फा ही, ते हमसे जीत पइबे? हे मोर बड़की जिज्जी, झगड़ा न करा, दोनों जनी जैसे कहूँ जाबू इकट्ठा, का जनी का होई जात, मार पीट झगड़ा लड़ाई शुरू होई जाए। हाँ, छोड़ दे भौजी, छोड़ दे, छोड़ दे तो जाए दे। अब आज होई गई गलती, अब आज के बाद गलती ना होए। अब से दोनों जनी अकेले अकेले जाओ जहाँ जाओ। सही हम कहत हई भौजी, अब आज के बाद दोनों जनी एक साथे जायो ना। एकरे साथे जाब हम जुल्फाही के, का जुल्फाही के साथे हम परग न देई, तो का का परी बाटे? छोड़ देहु मोटका, नाई त अब्बै ना, अब्बै भरा पोखन खाबू। हे ललका, तू ही न चुप रहा, का करे के बड़की जिज्जी के मुँहे लाग रहा थियो? दोनों जनी नाई के धीरे धीरे बीन ला भाग चला। मान के महुआ देखा त पेड़ के नीचे अबहिन ढेर लाग बाय हैं, और दोनों जनी चार महुआ ताई झगड़ा लड़ाई कुल कइ के बैठ गई हैं। छोड़ देत हई, छोड़ देत हई, तोहरे सबके कहे, नाहीं तो आज इनके हम जान लइ लेत भतरा काटो के। ये का समझे रही हैं, ये बड़ी बलवान हैं, मारे उठात ही। जा जुल्फा, जा, आज सब कह दी तो छोड़ दे जानो, लेकिन आज के बाद भूले में हमरे मुँहे न लाग्यो, इहो जान लिहो। हाँ, हाँ, चला, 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 तोहका हम इतना डेरात नाई है। अच्छा, हे जिज्जी, हे, चला, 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 घरे भाग, चला, रहे दा। अब होई गे महुआ वाली, तोहरे सबन जहाँ रहत हो, वहीं अपने अपने जात जनाई देत हो। हाँ, छोटकी भौजी सही कहत हो, इनके दोनों जनी का जनी का भय रहत है। हे छोटकी भौजी, चला, चला, अब हम महुआ हुआ ना बीनब, जाए दे तू, अहुआ महुआ पड़ा रहे दा। हाँ, चंपा बहिनी सही कहत हो, बाबा चली जाए, इनके दोनों जनी की आदत खराब बाय। चला, हमहू चलत हई, आज मूड खराब होई गया।